हेलो, हाँ आदरणीय मोदी जी, हाँ पालागी, हम गजोधर पांडे बोलत हई उत्तर प्रदेश से। हाल चाल ठीक नाई बा मोदी जी, जान्यो, हमरो हाल चाल नाई ठीक बा, हमरे साथे साथे पूरा देशो का हाल चाल नाई ठीक बा। अरे का बताई मोदी जी, अरे कुछ बतावे लायक नाई बा, जान्यो, देश का हालत बड़ी गंभीर बा। हर जगह लूटपाट मची बा। आए बताओ, इतनी महंगाई बा, इतना बेरोजगारी बा, इतना भ्रष्टाचार होइ गए कि का बताई हम अब। अरे हाँ हाँ, हमें पता है मोदी जी कि आप अमेरिका में हो, अमेरिका घूमो, लंदन घूमो, पाकिस्तान घूमो, रूस घूमो, जहाँ मर्जी कहे तहाँ घूमो, लेकिन तनिका देशो के बारे में ख्याल करा मोदी जी। अरे का भवा का, देखत हो जियो वाले पहले रिचार्ज का दाम बढ़वाए दिहिन, उनके बेटवा का बियाह रहा। आए मने बताओ, पहले फ्री का लालच धराए का, अब धीरे धीरे बढ़ौते जात हैं, बढ़ौते जात हैं। अरे उन्हें तो छोड़ो, उनके पीछे पीछे वोडाफोनवा, एयरटेल, इहो सब बढ़ाए जात हैं। अरे चलो, इहो बात ठीक है कि अंबानी के बेटवा के शादी रहा, तो यही के नाते वह जियो का रिचार्ज बढ़ाए दिहिन, लेकिन ये वोडाफोन, एयरटेल, इनके सब काहे बढ़ावत जात हैं? इनके खिया कौन शादी गोद भराई होई गे, बताओ मोदी जी। अरे नहीं नहीं, बात करा वनसे मोदी जी, बात करा। अंबानी तो तोहरे आदमी है, तनिका समझावा बुझावा वन्हें कि अरे यार, देश का जनता इतना गरीब है, 100-200 रुपए में कौनो मेर से एला ठेला लगाई के रोजी रोटी चलत है। आए मने सब पैसा रिचार्ज में लगाए दिहे, तो बाकी कमावा कैसे का होई? अरे सब का लड़का बच्चा पढ़त लिखत है, घर दुआर, रूम, किराया भाड़ा सब महंगा होई गए बाय। नोन, तेल, साग, सब्जी तो देखता है कि आसमान छुई लिहे है। पहले तू बीएसएनएल, वोडाफोन, जियो, एयरटेल के मुकाबले खड़ा करा। हाँ, कंपटीशन करवावा, जौने वो रेटवा घटाई दिए, जनता का फायदा होई जाए। ऊ तो दुनिया जानत बाय, खाली बीएसएनएल में नाई, हर एक सरकारी जगह में भ्रष्टाचार होई गया है, खाली लूटे पाट मचा बाय। अरे सुना मोदी जी सुना, खाली आज अपने ना हूँ का, हमहू कहे दा, हमरो सुना आज। अरे अपने मन के बात तो रोज दुनिया का सुनावत है आप टीवी रेडियो पे, लेकिन आज हमार बात सुनो। 2 रुपया किलो के टमाटर नाई खरीदत रहा, आज 40 रुपया पौवा खरीदत है। अरे उहे भाटक जात सरवा, उ तो 80 रुपया किलो मिलत है। अरहर के दाल ई तो 150 रुपया किलो होई गवा है। और डीजल पेट्रोल का देखो, ई तो आसमान छुए लिहत है। बिहार में देखत हो कुल पुलिया टूटा जात है, जहाँ ही देखो तहाँ यक्कई दुई बारिश में पुलिया टूट जात है। हुआँ राम मंदिरियो चुए लाग है, जहाँ ही देखो तहाँ बाढ़े बाढ़ तबाही मचा है। काहे नाई कुछ करता है? पेपर लीक होई जात है, कौनो परीक्षा अच्छे से होत बाय? पूरा स्टूडेंट देश का परेशान है कि कौन परीक्षा आवे, ना केहू के वैकेंसी मिलत बाय, ना केहू के नौकरी मिलत बाय। नौकरी मिलता है तो 10,000 रुपया महीना नौकरी मिलत है। बताओ, 10,000 रुपया में अपने घर के खिरची मिर्ची नोन तेल देखे मनई कि डीजल पेट्रोल देखे? और वही महिया लड़िको पढ़ावे के रही तो लड़िका पढ़ावे कि रूम का भाड़ा दिए? बताओ का करे जनता? मने बताओ, नेता नेताड़ी लोग बढ़िया एसी में घूमत हैं, हवाई जहाज में घूमत हैं, बढ़िया नेता लोग के एसी के सुविधा, बढ़िया फाइव स्टार होटल के सुविधा, और देश का जनता लोग परेशान रहे। ई तो नाइंसाफी है मोदी जी, ये पे कुछ आवाज उठावा जाए। हाँ हाँ, जानत हो, लेकिन तब्बो जान के काम नाई करा चाहत हो। हाँ हाँ, ठीक बा, ठीक बा, लेकिन बतिया पे हमरे ध्यान दिहा मोदी जी। तहार नंबरवा हमरे गउँवा के सब लोग मांगत रहे, सब लोग यह कहत रहे कि मोदी जी का नंबरवा दे दिया, हम बतियाब, लेकिन हम केहू के दिहन नाई। चुप्पे से गाँव के बहरे बगीचे में आए के तुहसे बतुआत हई। और जनता का दुख दर्द तुहें बतावत हई मोदी जी। आपक जनता जनार्दन सब हुए, अगर समय मिले तो पे गौर करा जाए और ये महंगाई पे थोड़ा कंट्रोल करा जाए। हाँ, अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक, प्रणाम मोदी जी, प्रणाम। तो भैया बाबू लोग, वीडियो कैसा लगा? अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताएं। ये वीडियो आप सभी लोगों के मनोरंजन के लिए था और अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना मत भूलें।